बनबिउ ननदी देबै दिल खोल के। सब बर्तन में बर्तन माँगिउ हमरउ हंडा छोड़ि के, हमरउ हंडा छोड़ि के, हमरउ हंडा मंगबिउ ननदी देबै पेनिया फोरि के, हमरउ हंडा मंगबिउ ननदी देबै पेनिया फोरि के। ननदी जी, चल कर। कहाँ है लिया? कजरा लगाने ननदी जी आई, कजरा लगाने। इन्हें मोती का सड़वा देना पिन्हा, इन्हें योगी का सड़वा देना पिन्हा। बोलाइ लिहा मोर पिया। दूर से ननदी बोलाइ लिहा मोर पिया। सबका बोलाया पिया गाड़ी से मोटर, सबका बोलाया पिया गाड़ी से मोटर। ननदी के पैदल बोलाइ लिहा हमार पिया। ननदी के पैदल बोला। अभी हम खुशबू रानी के घर हैं और देखिए, बधाई देने के लिए पहुंचे हैं प्रांजल पांडे, जो सोशल मीडिया पर तहलका मचा रहे हैं। और इधर देखिए, रीना भाभी जो एकदम डट के मोनू जी के और मोनिका जी के, उनके बच्चे के सेवा कर रही हैं। चलिए, बातचीत करते हैं। सबसे पहले बहुत बहुत स्वागत है भाभी। सबसे पहले भैया जी, आपके चैनल के माध्यम से जितने भी लोग देख रहे हैं, सबको तहे दिल से धन्यवाद। और बहुत अच्छा लगा कि आज हम लोग मोनू भैया के यहाँ आए और आप लोग भी आए हैं। गला हमारा काम नहीं कर रहा, लेकिन हम बोलेंगे तो भी बोलेंगे आज। कैसा लग रहा है? बहुत अच्छा लग रहा है, बहुत अच्छा, बहुत खुशी मिल रही है। और इतने सारे लोग भी आए हुए हैं छोटे से बाबू को आशीर्वाद देने। जब आप सुना कि मोनू पिता बनिहैं, तब खुशी कैसे हो रही थी? बहुत खुशी हुई थी भैया, क्योंकि जो लोग ताने मारते थे, बहुत कुछ कहते थे, उनके मुंह में चांटे तो कम से कम लगे। लोग कहते थे मोनू कभी पिता नहीं बन पाएंगे। ऐसे कैसे मोनू भैया? अरे, लोग कहते थे, जो लोग कहे उनके ही गाल में चांटा लगा ना। हाँ, खाली उनके पहनावे से, उनके रंग रूप को देखकर लोग कहते थे कि नहीं बन पाएंगे, लेकिन असलियत तो मोनिका जी से पूछिए आप लोग। लोग सबूत दिए हैं, सबके सामने दिए हैं। लोग कहते थे कि वो लड़का होता तो क्यों लड़कियों के बीच में, महिलाओं के बीच में क्यों बैठता? ऐसी कोई बात नहीं, उनकी इतनी अच्छी पर्सनालिटी है कि वो हर महिलाओं के बीच में बैठ सकते हैं, खड़े हो सकते हैं, बातचीत कर सकते हैं। उनका बहुत अलग अंदाज है, बहुत अलग तरीका है। बहुत बहुत स्वागत है भाभी। सबसे पहले तो आपको धन्यवाद और आपके चैनल के माध्यम से, सभी के चैनल के माध्यम से जितने भी दर्शक देख रहे हैं मुझे, ननद भाभी को, उनको आप सभी के चैनल पे स्वागत है। बहुत बहुत thank you और वेलकम। जब से बाबू का जन्म हुआ है, तब से आप मोनू के साथ, मोनिका के साथ, बच्चे के साथ आप हमेशा डट के सेवा कर रही हैं, क्या कहेंगे आप? जी, जो है, डिलीवरी होने से पहले मम्मी पापा बोले थे, पूरी जिम्मेदारी आपको उठाना है और आपको पीछे नहीं हटना है। हालांकि बहुत लोग हमें ट्रोल भी किए हैं इस चीज़ को लेके, और बड़े भैया राहुल प्रजापति के चैनल पे आप लोग जाएंगे तो हम उसमें रो भी दिए हैं। अच्छा, हाँ, आपका वीडियो वायरल हुआ था, आप क्यों रो रही थी? मतलब, लोग इतना टॉर्चर कर दिए थे हमें, जैसे जहाँ से फ़ोन आ रहा है ना, मतलब, जहाँ से फ़ोन आ रहा है, यही बोल रहे हैं, उस घर की मालकिन हो गई हो। लोग ऐसे बोल रहे हैं, उधर से फ़ोन आ रहा है, उस घर की मालकिन, उधर से फ़ोन आया, उस घर की मालकिन। आप लोग हमारा फेस देख सकते हैं, एक हफ्ते से, मतलब, चेहरा एकदम ख़राब हो चुका है, खाना, मतलब, खाया नहीं जा रहा है। तो जब हम रो दिए, मम्मी पापा खिलाफ हो गए और मम्मी पापा बोले, जिनको अगर सामना करना, जिनको कुछ कहना, हमसे बोलिए, हम उतना आपके अंदर दिमाग देखे, उतना जिम्मेदारी देखे, तब आपको हम जिम्मेदारी दिए हैं। तो इस बात से हमें खुशी है, पर लोगों ने बहुत ताना दिया इस बारे में। कौन, मम्मी पापा? खुशबू रानी के मम्मी पापा बोले, हम मालकिन बनाए, उस लायक हम समझे हैं। अच्छा, खुशबू रानी के मम्मी पापा बोले, हाँ, आपको हम मालकिन बनाए। हम मालकिन बनाए हैं। लोगों को बुरा लग रहा है ना, हम नहीं कह रहे हैं, आप रोइए मत, इस बात से हमें बहुत गर्व है। खुशी की बात यह है, जिस टाइम 11:30 बजे इनका दर्द उठा, उसके पहले मैं बता चुकी थी, 3 बजे से ही दर्द उठा था। बोली, दीदी, आप मत सोइएगा। घर में नहीं बताई थी, पर हमको बताई थी। तो जब हम 11:30 बजे अपने घर से आ रहे थे, तो अपने सासू मम्मी को बोले कि बच्चा देखिए, हम जा रहे हैं मम्मी, ऐसे ऐसे बात। बोले, आप संभल के जाइए, हम बच्चा आपका देखेंगे। हमारे सास ससुर का पूरा सपोर्ट है। मम्मी भी आई थी हमारी बधाई देने के लिए और बहुत अच्छा लगा। और हम उन लोगों से कहना चाहेंगे जो आज बोल रहे हैं, खुशबू रानी के पीछे पीछे घूम रही हैं या खुशबू रानी के घर पे पूरी जिम्मेदारियां उठा रही हैं, उनको कहना चाहेंगे, अगर हम नहीं आते, वही लोग बोलते, अरे, वीडियो बनावे के रहत, पीछे पीछे घूमिन। आज जिम्मेदारी आए, दू दू तीन तीन ठे गाड़ी घरे में बाटे, हस्बैंड भी घरे हैं, तब वो साथ छोड़ दीन ना। इस चीज़ को हम सोच के आए, लेकिन उसका उल्टा हो गया। पर इतना सीख गए हैं, आज के समय में कोई अगर परेशानी में है, उसे परेशानी से निकालने की कोशिश करेंगे लोग, तब भी आपको जीने नहीं देंगे। चलिए भाभी, भी बातचीत करते हैं, लेकिन प्रांजल भाभी। सबसे पहले तो मैं बताऊंगी कि मोनू भैया के लिए बहुत ज़्यादा सपोर्ट रहा है रीना भाभी का। और शुरू से ही लगातार कंटिन्यू इनके सपोर्ट में हैं और हर दुख सुख में इनके साथ रहती हैं। मैं इनको दिल से धन्यवाद देती हूँ अपनी तरफ से। आप उतना दूरी से आए हैं बधाई देने के लिए। बिल्कुल भैया। हम चाहेंगे, ऐसा कोई सोहर गीत एक गीत गाइए सुनाऊंगी मैं। जो देखने वाली महिला हैं, उठ के नाचने लगे। सुना रही हूँ। चटकदा गाइए। मोनिका जी कैसे कहती हैं मोनू भैया से? कैसे? कि दूर से ननदी बोलाइ लिहा मोर पिया, दूर से ननदी बोलाइ लिहा मोर पिया, दूर से ननदी बोलाइ लिहा मोर पिया। सबका बोलाया पिया गाड़ी से मोटर, सबका बोलाया पिया गाड़ी से मोटर। ननद के पैदल बोलाइ लिहा हमार पिया। ननद के पैदल बोला। फ्रेंड्स, हमारा गला बैठा, चल नहीं रहा, लेकिन मैं ज़बरदस्ती गा रही हूँ, क्योंकि खुशी में इतना खुशी मिल रही है और इतना खुश हूँ मैं यहाँ आने के बाद, क्या बताऊँ। कि दूर से ननदी बोलाइ लिहा मोर पिया, दूर से ननदी बोलाया हमार पिया। सबका बोलाया राजा गाड़ी से मोटर, सबका बोलाया राजा गाड़ी से मोटर। ननद के पैदल बोलाइ लिहा मोर पिया, ननद के पैदल बोलाया हमार पिया। सबका खियाया राजा पूड़ी मिठाई, सबका खियाया राजा पूड़ी मिठाई। ए ननद के सूखी बउरिया हमार पिया, ननद के सूखी बउरिया हमार पिया। आ ननद के सूखी बउरिया हमार पिया। सबका तो दिहा राजा नेग न्योछावर, सबका तो दिहा राजा नेग न्योछावर। सबका तो दिहा राजा चाँदी और सोना, सबका तो दिहा राजा चाँदी और सोना। ननद के गदहा पकड़ाए दिहा मोर पिया, ननद के सँड़वा पकड़ाए दिहा मोर पिया। ननद के गदहा पकड़ाए दिहा मोर पिया, दूर से ननदी बोलाए लिहा मोर पिया। तो भैया, इस गीत में हम भाभी हैं, ये ननद है, ननद भाभी का रिश्ता है। पब्लिक भैया, ये चेंज कइ दिहिन। अरे गनवा में। अबे गावे के पहिले हमार ननद रहिन, अब वही चेंज करी। गाना में। एक गीत और गा दीजिए आप। जब बरहई होती है, नंद भौजाई का नोक झोंक बहुत होता है कि मांगने नंद को क्या देती है। अभी एक वीडियो वायरल हो रहा है, मोनू जी तीन ताल के क्या दिए हैं? क्या दिए हैं तीन ताल के? क्या दिए हैं? तीन तल्ला के झुमका दिए हैं। झुमका दिए। हम चाहेंगे सोहर, नंद भौजाई का कुछ नोक झोंक गीत हो, जो मांगने के लिए। अरे महाराज, उल्टा। बता देना, चालू करे, खुलेगा, चालू करे। उनसे मना कर दे। चले। अच्छा, चलो, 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 ठीक। भाभी, जब बरही होता है तो नंद भौजाई बहुत आपस में झगड़ती हैं कि हमको ये चाहिए, भाभी से अपने मांगते हैं। तो एक वीडियो वायरल हो रहा है, तीन ताल का क्या दिए हैं भाभी? तीन तल्ला का झुमका दिए। झुमका दिए हैं। हम चाहेंगे कुछ नंद भौजाई के गीत हो, सुना दीजिए। लालन की बरहिया करना पिया, लालन की बरहिया करना पिया। लालन की बरहिया करना पिया। सासू जी अइहैं देवता मनइहैं। सासू जी अइहैं देवता मनन को। सासू जी अइहैं देवता मनन। उन्हें फटही लुगरिया देना पिया, उन्हें फटही लुगरिया देना पिया। लालन की बरहिया करना पिया, लालन की बरहिया करना पिया। जेठनी जी अइहैं पिसुआ। जेठनी जी अइहैं पिसुआ पिसई। उन्हें पीतल का हरवा देना पिया, उन्हें पीतल का हरवा देना पिया। लालन की बरहिया करना पिया, लालन की बरहिया करना पिया। ननदी जी, चल कर। कहाँ है भैया? कजरा लगाने ननदी जी आई, कजरा लगाने। इन्हें मोती का सड़वा देना पिया, इन्हें योगी का सड़वा देना पिया, लालन की बरहिया करना पिया, लालन की बरहिया करना पिया। अभी तो प्रांजल भाभी, आपका आवाज बैठा था, लेकिन अभी आवाज आपका सही हो चुका है। बहुत कसम से। नंद झार लगा भैया, नंद झार लगा बा। क्या लगता है, अभी आवाज सही हो गला इतना बैठा, हम बता रहे हैं, लेकिन तो भी यहाँ आने के बाद जैसा लग रहा है ना कि चुप होने का मन नहीं हो रहा है। भले बैठा है। जाते जाते एक आध गीत और होना चाहिए तगड़ा, जो महिलाएं देख रहे हैं, ऐसा गाना गाइए कि भाभी नाचने लगे। चले। जी। ननद के लिए एक गाना गाई था हम। जी। ए भैया, हमार उहिम बनवा काटे मत। अरे, बढ़िया बनावा, देसी घी डाल के। देसी घी डाल। हाँ, देसी घी डाल, तड़का लगा। ननद से कैसे कहत है हमरे मोनिका रानी? कैसे? सुने कि जावन मांगन मांगबिउ ननदी देबै दिला खोलि के, जावन मांगन मांगबिउ ननदी देबै, ए देबै दिला खोलि के, हो देबै दिला खोलि के, जावन मांगन मांगबिउ ननदी देबै दिला खोलि के, जावन मांगन मांगबिउ ननदी देबै दिला खोलि के। सब बर्तन में बर्तन मांगिउ हमरउ हंडा छोड़ि के, हमरउ हंडा छोड़ि के, हमरउ हंडा मांगबिउ ननदी देबै पेनिया फोड़ि के, हमरउ हंडा मांगबिउ ननदी देबै पेनिया फोड़ि के। जावन मांगन मांगबिउ ननदी देबै दिला खोलि के, जावन मांगन मांगबिउ ननदी देबै दिला खोलि के। ए सब खटिया में खटिया मांगिउ हमरउ पलंगा छोड़ि के, हमरउ पलंगा छोड़ि के, हमरउ पलंगा मांगबिउ ननदी देबै पटिया तोड़ि के, हमरउ पलंगा मांगबिउ ननदी देबै पटिया तोड़ि के। ए जावन मांगन मांगबिउ ननदी देबै दिला खोलि के, जावन मांगन मांगबिउ ननदी देबै दिला खोलि के। ए सब भैया में भैया मांगिउ हमरउ सैया छोड़ि के, हमरउ सैया छोड़ि के, हमरउ सैया मांगबिउ ननदी देबै टंगिया तोड़ि के, हमरउ सैया मांगबिउ ननदी देबै टंगिया तोड़ि के। ए देबै टंगिया तोड़ि के, ओ देबै टंगिया तोड़ि के। ए हमरउ सैया मांगबिउ ननदी देबै टंगिया तोड़ि के। तो भैया, ये गाना कैसन लाग, कमेंट में बताओ जाए। क्या बात है। तो जाते जाते मोनिका और अब गाना ना गवाया मोर भैया, हमार गला बैठ गया। गाना मत गाइए। जाते जाते मोनिका के लिए और मोनू जी के लिए क्या कहना चाहते हैं? भगवान माता रानी ऐसे ही सुख संपत्ति हमेशा उनके घर में बरसाए रखें, हमेशा मोनू भैया खुश रहें, बस आशीर्वाद की कामना। आप क्या कहेंगे भाभी? यही कहेंगे कि जैसे ईश्वर ने उनको गोद में दिया है, हमेशा अमर करके रखें और कोई संकट उस बच्चे के ऊपर न आए और 2-3 साल जाते जाते दूसरे बच्चे का नंबर लगे, फिर प्रांजल दीदी आए। अगली साल एक ठी और आ जाए, हम जोने फिर आई। हाँ, अगले साल। एक साल में दो ठी। सुनिए पहले, ईश्वर से कहना है कैसे जोड़ा लगाना है। ओम जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे, मेरे लालन की जोड़ी, मेरे लालन की जोड़ी, जोड़ी अमर रहे। ओम जय जगदीश हरे। सासु जो आइन देवता मनाइन, मांगे अपना नेग, सासु मांगे अपना नेग। सासु को चुनरी देना, सासु को चुनरी देना, देना गोट लगे। ओम जय जगदीश हरे, ओम जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे, मेरे लालन की जोड़ी, मेरे लालन की जोड़ी, जोड़ी अमर रहे। ओम जय जगदीश हरे। बहुत सुंदर, बोलो रीना भाभी की जय हो। दोस्तों, वीडियो देखकर आप लोग को कैसा लगा, कमेंट में अपना राय जरूर दीजिएगा। और देखिए, बरही के एक दिन बाद प्रांजल भाभी आई हैं बधाई देने के लिए और बधाई गीत भी गाई हैं, सोहर गीत गाई हैं, रीना भाभी भी गाई हैं और सभी भाभियाँ मिल के गाई हैं। कैसा लगा, आप लोग कमेंट में अपना राय जरूर दीजिएगा। मिलते हैं अगले वीडियो में।